ई चार पांच मनई में उनका बोलाए है तकरीर करे। सुनाओ यार, सुनाओ तो भरे, अभी और लोग आ रहे हैं, सुनाओ। और लोग आवत हैं, अबे बतावा, अबहीं कतौ ऑर्केस्ट्रा होए, अबहीं पूरा गांव उजह के चला जाए। आ हियाँ सबका पता है कि मौलाना साहब आवत हैं तकरीर करे, केउ अपने घरे से निकरत नहीं न। अबे सब खाना खात हैं यार, सुनाओ तो फिर हम सब आए जी सुने के बाद वही। चलो, इहे सब होबे करे आज के जमाने में, और कुछ होइ न पाए नौजवानन का। सुनाओ, सुनाओ। मेरे किल्लत के नौजवानों, आज की ये जो दुनिया है, ये दुनिया कामयाब नहीं है, ये दुनिया सही नहीं है। आज के जो नौजवान हैं, ये गुटखा, पानी, पान, बीड़ी में इतने मगरूर हो गए हैं, इतने खुरापाती हो गए हैं, कोई किसी का हो नहीं रहा है, न भाई भाई का हो रहा है, न बाप बेटे का हो रहा है। क्या यही सिखाया था तुम्हें तुम्हारे माँ बाप ने? का भाई भैया, क्यों सवारी पकड़ लेस का? नहीं, नहीं, सवारी नहीं पकड़ी, सवारी। अरे यार, कायदे से बैठा, कव्वाली नहीं होत बा, यहाँ तकरीर के प्रोग्राम होत बा। का सुनावा यार, तोहार सब के पता ही नहीं का। नौजवानों, आज हम देखते हैं, मेरे नौजवानों, हमने देखा है आज का ये दौर, आज का ये दौर मोबाइल का दौर है। मोबाइल के इस दौर में इतने लोग दीवाने हो गए हैं। लोग नमाज पढ़ने के लिए जाते हैं, मस्जिद में जाते हैं, अच्छे अच्छे संगतों में लोग बैठते हैं, मोबाइल साइलेंट नहीं करते हैं, मोबाइल की घंटी बजती रहती है, मोबाइल की घंटी बजती रहती है, तुम्हें डिस्टर्ब करती रहती है। लोग इसको समझ नहीं पा रहे हैं, लोग इसको ध्यान नहीं दे रहे हैं। तुमको ध्यान देना होगा मेरे नौजवानों। मैंने अपने आंखों से देखा है और क्या क्या होना है मोबाइल से, मैं आज यहाँ से बता के जाऊंगा तुमको। नौजवानों, ये मोबाइल का दौर है, यही मोबाइल तुम्हारे लिए बहुत नुकसानदेह हो जाएगी। का हो, सबका तो प्रवचन देत है कि मोबाइल के बारे में, तो मस्जिद जइहें, मंदिर जइहें, तो अपना का करत बाटे, आईफोन चलावत हा? अरे, अरे यार, भूल गए रहे यार, साइलेंट कइ लेन है भैया, भूल गए रहे यार, भूल गए रहे। हाँ, तो ध्यान से। भूल गए रहे यार। हाँ, चलो, सुनाओ फिर। तो हम कहाँ थे? मेरे नौजवानों, सबसे बड़ा क्या है? सबसे बड़ा गुनाह है भाई का हक मारना। क्या है? भाई का हक मारना। हाँ, अगर भाई का हक मारोगे तो यकीन मानो, तुम कभी सुखी नहीं रहोगे, तुम कभी संतुष्ट नहीं रहोगे। मरने के बाद जहन्नम में तुमको पकौड़े की तरह तला जाएगा, तुम्हारी राख भी नहीं मिलेगी, राख भी नहीं मिलेगी। मेरे किल्लत के नौजवानों, भाई का हक मारने वाला कभी सुखी नहीं रहेगा, याद रखना। भाई का हक मारना। कहाँ सेल्फी लेत हो? देखत हो, इम्पोर्टेंट बात चलत है, सेल्फी लेत हो। का समझात है यार, ये सब लौंडन के का समझाए हो यार, कैसे हैं गाँव के लौंडे? चलो, चलो, सुनाओ, अब की बार में तो बहुत मारेंगे। चलो, सुनाओ। का बताए, हम कहाँ रही थे यार, भूल जाई था कि हम का बोलत रहे तकरीर में। भाई का हक मारना। तो हम कहाँ थे? भाई का हक मारना। हक मारना। अच्छा, अच्छा, हक मारना। भाई का हक मारने वाला कभी सुखी नहीं रहेगा। भाई का हक मारोगे तो यकीन मानो, जिस दिन मरोगे उस दिन तुम्हें पकौड़े की तरह तला जाएगा। तुम्हें जो है, तुम्हारी भूसी भी नहीं मिलेगी। वहीं बैठो यार, कहीं दे दो, बाद में दे दो यार, बैठो यार। यहाँ बात चला था, तुम पैसे वो लिए पड़े हो। मेरे किल्लत के नौजवानों, आज का ये दौर है, हमने देखा है आज का ये दौर। हमारे घर की बहन बेटियां, हमारे घर की महिलाएं मेले में जाती हैं, बेपर्दा होकर जाती हैं, मेले में जाती हैं, बाजार में। हट जाओ यार, बहुत पैसा देखावत हो। अब वही जाए लागत तो दे दे यार, जेबे में धई लेबे। का करत हो भैया? कुछ नहीं यार, वो दे रहा था, वो ले ली बस। अरे यार, हम हटावत है तो तू जौन है पैसा बटोरत है यार। अरे ले यार, अब दे तो का मतलब? से कैसे मनई है यार? चाहे हमारे घर की बहन बेटी है, चाहे हमारी माताएं बहनें हमको बोलेंगी, डांटेंगी कि वो मौलाना आया था, ऐसा बोल रहा था, लाली लगा के जाती है। ये क्या है? ये क्या है? यही सिखाया गया है, यही तौर तरीका है? अरे यार, सुभान अल्लाह तो बोल दियो। बैठे हो आए के घूरे। मेरे किल्लत के नौजवानों, आप लोग एक बात याद रखिएगा, आज की जो नौजवान पीढ़ी है, आज हमने देखा है, आज का ये दौर, लड़के सारा दिन मोबाइल में, ये मोबाइल एक दिन तुमको ले डूबेगी, ये मोबाइल तुमको एक दिन ले डूबेगी, याद रखना नौजवानों। यार, पीछे से, पीछे से रिवाइव कर, पीछे से, हाँ भाई, हाँ, हाँ, बस, बस, शॉटगन ले यार, शॉटगन, शॉटगन, शॉटगन। का शॉटगन? हियाँ तकरीर होत है, हाँ? हियाँ हम आए के तकरीर करीत है, आ तू पबजी और एहमा जुटे हो। यही तौर तरीका सिखाया है तुम्हारे घर वालों ने? ढंग से बैठो, बैठे को तो नहीं, चले जाओ अपने घरे, समझ लिया ना? बैठे को तकरीर ना सुना, चला जा अपने घरे, बताए देइत है। तो यार, मूड खराब कर देत है ना यार, भुलाई जाइत है। अब हाँ। अरे यार, देखत हो यार, हियाँ तकरीर, मौलाना साहब आए हैं, तकरीर करत हैं, इतनी अच्छी अच्छी बात बतावत है, केउ बात सुने के राजी नहीं ना, कौनो पबजी खेलत है, कौनो कुछ करत है। वही घरे आया है, वही पेलबो करे तोहका। वही घर आए? और का, उहे बुलाए ना है तोहका। वही तो रहा। वही बताओ तो। हाँ, तो वही तो रहा। देखा पूत, अगर हम तुमका दू चार हाथ मार दीन, धुनकियाए दीन, तो ई ना समझो, अरे यार, हम तोहका अपन भाई, अपन बेटवा समझ के मारे है, अपन भतीज समझ के मारे ही, एका ना समझो। तोहका अच्छी बात बतावत ही, याद रखो। ए, हमार के चाचा के मामा लाग हैं, यहाँ तक कि बहुत मारा जावे। मेरे नौजवानों, अच्छा बताओ, इसमें कितने लोगों की शादी हो गई है? जरा हाथ ऊपर करो। क्या बात है, एक बच्चे की शादी नहीं हुई है। घबराओ नहीं पूत, तुम्हार बियाह हम कराएंगे, टेंशन मत लो। तो हम कहाँ थे? शादी करानी थी इस लड़की की। अरे शादी बियाह तो होबे करी। सुनो पूत, आज का ये जो दौर है, हम बता रहे थे, मोबाइल एक दिन तुमको ले डूबेगी। ये मोबाइल का जो दौर है, ये बहुत खराब दौर है। हगने जाओ तब मोबाइल, पेशाब करने जाओ तब मोबाइल, सोने जाओ तब मोबाइल, आखिर ये मोबाइल कब तुमको छोड़ेगी? बस करो, बस करो, बस करो, बस करो। मार झोरे परे हो, झोरे परे यहाँ। अरे यार, कव्वाली होत बा। डीजे डांस होता है। तकरीर होत बा। कुछ तौर तरीका सीखा, कोनो तौर तरीके नहीं न। गाँव के ही थन, कहाँ जाना ही है। बोला ले या हियाँ तकरीर करे। अच्छा, और कुछ सुनाओ, और कुछ सुनाओ। का सुनावा यार? ये मोबाइल एक दिन सबको ले डूबेगी। ए मौलाना साहेब, ई मजा नहीं आवत, यहाँ कौनो नात सुनाई दे। अच्छा, नात सुनबे? हाँ, हाँ। ठीक, बैठो भाई। एक भाई साहब की फरमाइश है नात पाक सुनने की। इरशाद, इरशाद। पेश है। इरशाद, इरशाद, इरशाद। हाँ, सबर करा, सबर करा। अरे चांद बदरी से निकले तो। हाँ यार, मजा नहीं आवत है। हाँ। अब भाई नौटंकी कही है। देखा तो, अब्बा इतना हम बढ़िया तकरीर करीन, इतना बढ़िया हम सब कुछ बताए, नात पढ़त रहे इतना बढ़िया, लेकिन कनफुसकी होत है कि हम एमा मजा नाहीं आवत है। बताओ, मजे नहीं आवत है, बीच में बैठ के सब कनफुसकी करत है कि मजे नहीं आवत है। अबे बताओ। माइकवा अगर टूट गया तो भाई तोहका भरवाई ले पूरा ओका ऑपरेटर। नहीं तो भाई ज्यादा अगर ला पूत, माइक ला, समझदार गदेल लागत है। अरे दुइ चार बात तुहू समझाइ ले यार, कहे कि हम सुखताइ लेई। चार बात बोला, खाना वाना बन गया है, फोन आ गया रहा नहीं, जल्दी करा। खाना बन गया? हाँ। मेरे मिल्लत के नौजवानों, ये मोबाइल का दौर बहुत गड़बड़ है। ये मोबाइल एक दिन तुमको ले डूबेगी, मैं बता रहा हूँ, ये मोबाइल एक दिन सबको ले डूबेगी। आप खाना खाने जाओ तब मोबाइल, नहाने जाओ तब मोबाइल, सोने जाओ तब मोबाइल, हगते जाओ तब मोबाइल। कितनी मोबाइल है, कहीं मोबाइल का दौर नहीं होता है। आप गाड़ी चला रहे होते हैं और मोबाइल लेके फोन पे बतिया रहे होते हैं, कहीं से नजर हटी, तुरंत दुर्घटना घटी, सीधे ले जाके सामने वाले की मोटरसाइकिल में ठोक देते हो। घर वाले कहते हैं कि लड़का हमारा चला गया। अगर ये मोबाइल का दौर आप नहीं सुधरे, अगर आप लोग नहीं सुधरोगे तो ये मोबाइल एक दिन सबको ले डूबेगी। चलिए, अब इसी पे अब आज का तकरीर प्रोग्राम खत्म होता है और फिर जिंदगी रहेगी तो अगले साल आएंगे तो और अच्छी अच्छी बातें बताएंगे। अरे मौलाना साहब, चलियो। जा बेटवा, अब हम, अब अरे तकरीर हमारी खत्म हो कुर्सी गई। भी लेने जानी है, कुर्सी पे जो बैठे हो आप। तोहरा या का? हाँ मौलाना जी, आप मेरी है कुर्सी। ले, ले, ले जाओ।